चल, कॉस थीटा के मान बताओ। अरे गुरुजी, जिंदगी में ढोए ईटा, आ तू पूछत हा कॉस थीटा। जानता लल्लू भाई? हाँ, बोला। अंधरा मास्टरवा आवत हो, अगर होमवर्क ना पूर करे होबे ना, तो बहुत पेले, जान ले। हम तो अपने बाबू से करा का आए, तू पेला जाबे। कभी अपने बाबू से होमवर्क को लिखा लेते? हाँ। तार बाबू तो हमका लागत है पढ़ा लिखा है। बीए पास करे हैं। बीए पास करे हैं? हाँ। अरे डिगरियो गरिया लाया अपने बाबू वाली? या सब बे देखा यार। अरे ता बाबू अठवीं फेल आ, सारे कहता कि बीए पास आ। अच्छा, गलती होई गई। गलती, गलती। चला ठीक है, अंधरा आवत होए। अगर बीए न पास करे होइए बाबू ना, तो तोहका एकदम से पास कर दिए। पास कर दे तब तो सही है। चला ठीक है, पढ़ ले कुछ, नाहीं तो अंधरा बहुत सार खतरनाक मास्टर है, जेका मारे तू हक दे। इन्हन सारन के कही दिने में पढ़े आवा करत, इन्हन राती कहीं आवत हन। आज चलते इन्हन के इतना मार मारब ना, सुधर जाइए। हम सोचा ता इन सबे आन्हर रही, उड़त चिरई के मार दी तो ये सब सोचा ता आन्हर रही, चलते यार ना दिखाइत है। अरे गुरुजी, उठा तो, तोका कब्बे से आंधर आंधर कहत हन। कौन रहन रे आंधर कहत रहन हमका, आय? आय कल्लू के बेटौना रहने। यार रे। अरे बाप रे। अरे गुरुजी, हम ना कहते हैं ना, दोनों कहत रहने। अबे उ रहपटा हींच के मारब ना, हमार सबके नमूना लगावा ना, अगर चड्ढी पहन के आवत रहा होबे ना, एक्के रहपटा में चड्ढी पहन के ना आऊ। स्कूले में बाटा सारे, गौशाला में ना बाटा जौन रोवाता है। यार या। आय, ई अंधरा मास्टरवा ऐसे ना माने, का अंधन ना कहे तब अपन सबके फंसावता। ये का फंसाई है भाई, एक सवाल पूछब ना, 4 दिन में हग दी। 4 दिन में का, एक दिन में हग दी। इनसे पूछे चलते एक सवाल। चला गुरुजी, बतावा सवाल के जवाब। बेटवा, चाहे जौन सवाल पूछ ले, बिना देखे बतउबे। वैसन गुरुजी आंधर है, कैसे बिना देख के बतउबे? अरे, हम बिना देखे बताए लेबे, ताई बताए तो का बिना देखे बताए देबे? अबे साले। हाँ। का का पे ऊ क मांत्रा कुकुरी, हिंदिया ना पढ़ पावते ते पूछबे। ठीक है। गुरुजी, तोरे एक लड़किया रहन, कैसे दूसर का आइस? गुरुजी के एको लड़किया है ये ना बा। ना बेइज्जती ते करावते रे, यार, यार। अरे बाप रे। चल भाई। अरे, तो दो सारे के ना लागत आई है, रहबे ना करिस का? का गुरुजी, सवालों के उत्तरवा ना आवत बा? रुका, बतावत है ना, एक के गोदम मारे ना, तहार नानी याद आई है। अब एको लड़के के मुँह देखे ना बाटे, त का देख लेबे? गुरुजी, हमरे सवाल के जवाब तू ना दे पाया, हमका लागत ई तो ना होया। सारे ता गुरु आई, हमरे सवाल के ते जवाब दे। गुरुजी पूछे सवालो बताए देवे। चल, कॉस थीटा के मान बताओ। अरे गुरुजी, जिंदगी में ढोए ईटा, आ तू पूछत हा कॉस थीटा। बाबू कहन चला खाद छीटा, तू हमसे पूछत हा कॉस थीटा। हाँ, हाँ, और तो यार बाबू फोनो आई गया। हाँ बाबू, आवत है खेत में छीटे। अरे तू चिंता ना करा, चल बे बेरन छीटे का है। अरे बैठा रहा, पहले पढ़ ले तब चले का छीटे। ठीक है, ठीक है। गुरुजी दूसरा सवाल पूछा। कौन एक फोन बाज रे? कौन लेके आए बा स्कूल में मोबाइल? आय? एका सारे का अंधरक कनी कहाँ सुनाई दिया मोबाइल लेके आई। खड़ा होते ही। मोबाइल वोबाइल ना लेके आई, ई तो एक ठी आ सामान, हथियार। बाप मारे सियार सारे, तू लेके आया हथियार, ला हमका दे। ला पकड़ा गुरुजी। अरे सारे, ई तो हमका चप्पल लागत आ रे, कौन दिहिस है का? स्कूल में चप्पल ना लाओ तो का एप्पल लाओ? ज्यादा ना बोला सारे, ना एक्के हाथ के मारे ना पी लेबे ना एप्पल। ए गुरुजी, सही से बोला ना, तो एक्के हाथ के मारे ना घरे छौबे छप्पर। ते हमका लागत है ज्यादा पढ़त है, ते बैठ, एकवा खड़ा हो रे। अरे गुरुजी, तू सवाल पूछा, हम खड़े होत ही। ई लागत है दमदार लड़का है, ऐसी सवाल तगड़ा पूछे के पड़े। देख सुन सवाल। ठीक है। दुई केला बाटा, एक केला हम खाए लेहे, त कै केला बचे? अरे मास्टर जी, चार लड़का, दुई केला मगा, एक केला बिना पूछे हमसे खाए लेहे। अरे सारे, केला खाए के बात ना होती है, ये सवाल पूछत है, सवाल बताओ। अरे गुरुजी, एक केला खाए ले, वही में हमका तू रोबाता है। और तो और गुरुजी, चार सोमवार बीत गया है, अबे तक एको केला मिला नहीं ना, सब केला तोहन खाए ले, का जौन सवाल पूछत है? और तो गुरुजी, हमरो हिस्सा खाए ले है। हमार मांग पूरी करा। का लड़की है जौन तहार मांग पूरा करी? चल, हियाँ बैठ, बैठ। हे गुरुजी, रोबा ना, केला सेला के सवाल ना पूछा, बैठत ही। और कौनो पूछा? अच्छा चल, दूसर सवाल बता, कै आठ 12, कै आठ 20? चार आठ 12, चार आठ 20। और ठीक से सवाल पूछा, ना जमा न करब स्कूल के फीस। सही सवाल के उत्तर देना, जौन लाठी मारब ना, निकाल देबे खीस। ए गुरुजी, खीस ना निकाला ना, हम मारब ना, तो स्कूल के जमा न होए फीस। एतना मनबे तू। अरे बाप रे, जौन मुक्का मारे बा, करिहइया से नून तेल गिरत है। रोटी में लगा खाबे हम। देख ले हमार मार, ये मार मारी थे हम। आदर्श भाई, ई मास्टर बहुत तेज मारे बा, एका बताई दे, अंबानी तक सोर्स आए, अंबानी के बेटवा हमरे सबके साथे बैठ के पढ़त है। हाँ, अंबानी जेमें खाना खात है, ओकर जाके टाटी धोवे। साहब, जौन मार के मास्टर ना बहुत बड़ी गलती करे बा, एका चश्मा उतरवाए ले भी, आन्हर बा ना, एका चश्मा उतरवाए ले। उतार चश्मा एका जाए के। उतार जल्दी। अबे साले। गुरुजी का अखिए देख बे। अरे सारे, वो सूरवीर गुरुजी हैं, वैसे उनके अखिए रहत हियाँ, ला चश्मा हमका दे। हमका दे सारे। भाग सारे, अंधरे संधरे के चश्मा हम ना लगाउब। ले बे, ते लगाई ले सारे। तोरा चश्मा पहने कबो हइये ना, ना पहन ले। ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार, गुरुजी के चश्मा लइके भाग। इन्हन के देखा सारेन का, हमका पागल बना के चश्मवे उठा लइए। रुका, इन्हन के मारी। ओ भाई, ओए।